का? जाए के लड़े के, हमें जितउबे? अरे, तू का करे? प्रधानी में तुम्हें पढ़े लिखे के है, प्रधानी लड़त है। ई बतावा, तुम्हें दे दे 10-5 हजार, बैठी है। अरे, हम बैठम ना, जीत जाम ना, कुछ ज्यादा कमाई ले, एक काम करे। हाँ। तो के तुम्हें वोटिया दे? के तुम्हें वोटिया दे? हमारे? और तो जहाँ जात है, बढ़ाई चढ़ाई बतावे से दूर कर। हम तो जात है, कॉलोनी देत है। हम तो जात है, तोसे चार गुना बढ़ाई चढ़ाई बतात है, वो हमें सब चाय पानी पूछत है, तो के कुर्सी ना पूछे। हमें का कमी बाटे? हमें सब आशीर्वाद देत हैं। ऐसे ना आशीर्वाद देत हैं, तू कबो उठउबे ना होगा। अच्छा, फालतू बात निकल, जब हम प्रचार करा, हमें प्रचार करे दे। भाई, ये देखा, हमें दे जा। भाई, ये देखा, हम जितना प्रचार करते हैं, हमें लागत पक्का जीत गया। माता जी, तोहरे देखा, हम पूरा गांव टहरे, सब कहत हन तोहई जितबा। देखा दादी, माई, बुलाओ जी। और एक बात तू जान ला, हम इतना काम करवाए देब, उतना क्षेत्र में केहू करवाए न होए। गिनत रह जाबू। अच्छी बात है। हाँ, लेकिन भुलाओ जिन, देखा बहुत बनाई यही जही ने, ऐसे ऐसे बताई ही, केहू करवाए न, हम ही कराओ खाली। अरे, ऐसे बहुत जने, आज 20 साल से बहुत जने करौते। तोहार पेंशन लगा बा कि ना लगा बा? अरे, कहाँ से लागे? ऐसे कुल प्रधान इन वोट ले ले। तोहार पेंशन हम सुने, दुनिया प्रधानी जीते बा लगवाए, हम पेंशन तोहार पहले लगवा ले। अब का तो चाहे? और हे, जो पाइप देखत हऊ, ये वाला पाइप एक ना है, हम दो ठे लगवाए दी, दो ही पाइप लगवा। अच्छी बात बा। हाँ, और हे कुल। ए दादी। खुश रहा बेटवा। अरे का था इन्हें हमें जिता, तोरे खाता में 20-20 लाख रुपये देब, हो जो सड़की बगले 1 एकड़ बाने, हम तो 2 एकड़ देवाई देब। इनके सब चक्कर नहीं पड़ू। हम लोग कहाँ से याद करे? सब हमें एकड़, 2-2 एकड़ दे, हमरे घर है ये ना, ना घर के दे है तक जान ना। घर तो है कॉलोनी, हम दो कॉलोनी देवाऊ। अरे तू दो छोड़ा ना, तब तो चार ठे देवाई। अरे तू कहाँ दे, वो सरकार दे ना, तू अपने घरे देबा? अरे जे हम एक दान जिता दे, देखा तू ज्यादा हम देखे। ऐसे दादी जी ने ऐसे बहुत जने कहा थे, हम हे करब, हाउ करब, एक जने काहे दादी जी, देखा, ई बात अगर एन कहन कि हम कहे, एन कहन ना अपने मुँह से। हम खड़ंजा बिछवा दे तोर घरे घरे। तू खड़ंजा का था दादी जी, तोरे घर में खड़ंजा बिछवा दे काबू पे। घर में छोड़ा, हम पक्की सड़क बनवाई दी। हमरे घर में अरे, हम तोरे खातिर सड़क बनवा दे, टाइल्स एकदम फर्स्ट क्लास बनवा दे। केवल एक बार भी टाइल्स और सुने, ई पायल देखत हऊ, हम मोटा मोटा पायल बंटवाऊ, जितना गांव पहले लाए मेहरारू हैं, और चप्पल नंबर 1, जूता चप्पल कुल पूरा व्यवस्था। अरे घर मोलोम लेंगे ससुराली दादी बांट देंगे तू। अरे चुप रहा, तो देखा हमारा मूड खराब कर, तू जा, तू अंदर पर एक ही बात चलाया। अरे तू का